जिभिया करे चटापट, जिलेबी लेते आना रे, जिभिया करे चटापट, जिलेबी लेते आना रे। कब्बे नाई कहा ना चिंकी के बप्पा से कि जिलेबी ले आयो, लेकिन अबहीं वो लइके आए नाई। ले रे मोटकी ले, एकदम गरमे गरम ताजे ताजा बनवाए के लाइत बा, खाई ले फटाफट, देखे ना केउ। तबकी झिनका और चमेली तुहें खात देख लिहे रहिन, तो नजरियाए दिहे रहिन, केस तोहार पेट झरे लाग रहा। अबकी चुपाई मार के फटाफट खा लियो, केउ जान न पावे। फुरे कहो चिंकिया के बप्पा, अबकी उन्हें भतार काटिन का तनिको न दियब और चुप्पे चाप अबकी खाए लियब। तू खाओ, अब हम जाइत है तनी भैंस गोरू चलाए वलाए देई। बड़ा मजा आवा, बड़ा नीक है। यही तनका जलेबिया कई चासनी मिल जात तो और मजा आवत। आह, देखो दीदी का कैसा अकेले चुप्पे चुप्पे खाए जात हिन और हमका नाई दिहिन। लाओ इन्हें नजरियाए दीत है। बहुत मजा आवत, तनिका भर और हुअत तो और मजा आवत। अरे माई रे माई, अरे दादा रे दादा, पेटवा हमार ऐंठे लाग, लागत है हमें बहिरे जाए पड़े। अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, डिब्बा उठाए के हमें भागे दियो, नहीं तो अब्बे हमरे धोतिया में हो जाई। अरे दादा रे दादा, कहाँ गए हमार डिब्बवा? लागत है वह छगनवा कहूँ लेके गए बहाए दिहिस। लाओ है लोटवा ले जाई दादा, नहीं तो अब्बे हमार धोतिया खराब हो जाई। हे झिनका, अरे हे चमेली, कहाँ हो बहिनी तू सब है? मर गयू का? का भई दीदी, काहे गोहर मचाए हो? अरे का बताई बहिनी, हमार पेटवा बहुत जोर ऐंठत है, लागत है हमें बहिरे जाए पड़े। हमार घरा तनी भर देखेउ बहिनी, अब्बे हम आइत है जुरते। जाओ दीदी तू निधर के बहिरे भीतर होइके आओ, और हम दोनों जनी तहार घरा रखाइत है, कहूँ जाबे ना जब तक तू अइबो ना। ठीक है हमार बहिनी, हम अब्बे जुरते आइत है। दीदी जब खाए लागत हिन, तब जान नहीं पोतिन कि कतना खाई। तब जब खाए लेहें अच्छे के, तब पेटवा पिराए और ऐंठे ना। सही कहू दीदी, जब वह खाए लागत हिन, तो अपने आरी बगली केहू के नाई देखतिन कि केहू खड़ा है, लाओ इन्हों पूछ लेई। तू आरी बगले के मनई कहत ही चमेली, वह तो अपने पूते पतोहे खातिर नाई छोड़तिन जब खाए बैठ जाथिन। अबही भैया 1 किलो जिलेबी लेके आए रहा, कुल बैठ के अकेला खाए लीन है, तब जब उनका पेट ना ऐंठे तो और का हुए? कस हो झिनका चमेली, आज तोहरे दुनो जने हमरे घरे, और मोटकी कहाँ गए हमार? का बताई भैया, दीदी अब्बे यह जिलेबी खाए लिहिन है और उनका पेटवा ऐंठे लाग, चली गई बहरे भीतर। हे हमार दयू, 1 किलो जिलेबी लाए रहनु, कुल खाए गे राक्षसनिया, तब ओकर पेट न पिराए तो और का होए? अच्छा, कौनी अलंग गए बा उ? अरे भैया, वही टिकरी जंगलवा कलंगिया गए ही लोटा लइके। टिकरी जंगलवा कलंगिया, तोहरे सबका रोके के नाई रहा? अरे वही अलंग गुर्दा चोर उधिरान है, किडनी उडनी कुल चोराए लई जात हैं, रोके के रहा तोहरे सबका, रोकेउ नाई तोहरे सब है। का कहो भैया, किडनी चोराए है? हम सब तो जनबे नाई किहन, नहीं तो दीदी का वही लंगिया का करे जाए दीत। कितना देर भय मोटकी का गए? काव बताई भैया, दीदी का तो 1 घंटा से ऊपर होइ गवा गए। आए, 1 घंटा के ऊपर होइ गवा का गए? उ अबहीं तक आए नाई, ओका तो आई जाए के रहा। चलो देखा जाए का भय ओका। हाँ भैया, चलो चलो, देखा जाए दीदी का का होइ गए। हे भैया बहिनी लोग, जब तक हमरे सबे मोटकी का हेरे जावा जाते, तब तक आप सबे लाल बटन दबाई के चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो और कोनो सुझाव होई तो कमेंट करके जरूर बतायो। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप सब जाना चाहत हो कि दीदी के साथे का भय, तो आखिरी तक ये वीडियो जरूर देखो। मोटका, हे मोटका, कहाँ हो मोटका? दीदी, हे दीदी। अरे हमार भैया, वह देखो दीदी का कैसे गिरी परी हई। कहाँ रे चमेलिया, कहाँ, कहाँ? हे मोटकी, मोटकी, हे मोटकी, का भ तुहैं? उठ, उठ रे मोटकी, उठ, का भ तुहैं? हे मोटकी, उठ। उठो दीदी, का भ दीदी तुहैं, उठो। का होइगा दीदी तुहैं? उठो दीदी, उठो। का भ रे मोटकी, उठ रे मोटकी, उठ। आह, हम कहाँ हई? आह। उठो दीदी, उठो, तू यही टिकरी जंगलवा में हयू। अरे हमरे चिंकी के बप्पा, वे कुल बहुत मारे हम्मे, बहुत मारे, लेकिन हमहू बराबर टक्कर दिहा रहि गन, हमहू बहुत मारन। के रहा रे मोटकी, के तुहैं एतना मारिस हे, के रहे वही कुल? अरे चिंकी के बप्पा, वही कुल किडनी चोर रहे, किडनी चोर, चार मिला रहे, और हथवा में एतना बड़ा बड़ा छुरी चक्कू लिहा रहे, और कुल आए के हम्मे घेर लिहिन। लेकिन चिंकी के बप्पा, हम डराने नाई एक्को जन से, खूब लड़न सबसे, और एक्को जन का ई छोड़न नाई, सबका मार गिराए दिहन, लेकिन आपन किडनी नाई निकारे दिहन चिंकी के बप्पा। वाह दीदी, 1 किलो जिलेबी काम कई गए। 1 किलो जिलेबी? तू कैसे जानियो कि हम 1 किलो जिलेबी खान है? लागत है तू ही नजर लगाई हुए भतार काटो। हे भैया बहिनी लोग, यह समय अपने गांव घर के अलंग वास्तव में किडनी चोर इधरान है। आपन ध्यान रख्यो, अपने लड़कन बच्चन के भी ध्यान रख्यो। हे भैया बहिनी लोग, ई वीडियो पूरा देखे खरती दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद आप सबके।